का सेवा पानी करी, बताओ? नेउता ला ना भैया। नेउता, बैठ भैया, भैया, बैठो। No, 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 no. आराम से बैठो, हुता तो भाई, भैया के जाएंगे पहले। नेउता खत्ती अब्बा हमार गोड़वा हथवा टूटत, प्लास्टर बंधावे के पड़त। ई फूल तो है बहुत बढ़िया। भैया, शंभू भैया। कुर्सी लाओ, कुर्सी लाओ। अरे उठाओ, उठाओ, उठाओ भैया, शंभू भैया, कोई नहीं। अरे हम मैं डाल दो भैया। अरे बैठो यार, कुकुर आगे पीछे है, देखा ना यार। कहाँ एको कुकुरे नहीं देखात है। भाई, अरे बड़ा खराब कुकुर है भैया, जानते ना यो जो है। एकदम नेउता तो भुलाई का, माई लिखम ना तो हम फिर पता नहीं माधव भैया भुलाई का, हम चले आए इज्जत पकाई के बाहर। बैठो, बैठो, बैठो। हाँ। दूर है। ये कहो, तू सब कहाँ छटकत है? ये कहो चले जाई। अरे बैठो यार। अबे खड़ा हो। अरे यार, तू भी जौन वाली बात। वाह, देखो, वाह, वाह, कुकुर धान चरत है, वाह, गोहूँ। गोहूँ चरत है। कहाँ में बड़का तारा लहराने अरे कुकुर वाह, देखो, गोहूँ। वाह, देखो, वाह, वाह, वाह। पहली बार सुने ना कि कुकुर गोहूँ चरत है। भाई, कुकुर बात करत हो यार। कलयुग चलत है, कलयुग चल। लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। क्या देख? का भा पप्पा? का भाई, का करत है? अरे यहाँ काम मुड़ी उठना, इनके लौंडिया भी लंदन से आवत है। भाटा भरे का लौंडिया लंदन से लावत है। चलो उतरो, उतरो यार, आओ यार, उतरो यार। चाबी लगावे के तरीका नहीं पता है, मोटरसाइकिल पे यहाँ बैठत है। का भा पप्पा? ये लेके जाओ। हाँ। और उनके मुरारी खां के दे के आओ। ठीक। हाँ, जाओ, जाओ जल्दी। जाए। सीधे जाओ। पप्पा जो भूजा रहा था, दिन भर ठनकी आवा करते हैं। चलिए नेउता दे आई। अरे जियो, का गाना है, वाह, वाह, वाह। भोजपुरी वाले गाना तो बहुत बढ़िया लिखत हैं। होता है जौन राइटर जौन होता है, अरे जियो, अति सुंदर, बहुत अति सुंदर गाना है। शंभू भैया, का हो गया, का हो गया? पुलिस आई, पुलिस, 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 पुलिस आई। अरे रुको, रुको, रुको यार, कहाँ पुलिस आई, कैसी आई? केसो क्या आई? रुको, हैं? केसो, केसो। केसो क्या आई है? तो केसो क्या आई? तू हमें मारा रहे हो? बाप करेजा धक धक, काहे केसो क्या, कैसे पुलिस आई है, काहे आई? अरे पुष्पा पिक्चर देखी ना, तो जंगल में गए लकड़ी काटे। अच्छा। तो वो लकड़िया छोड़ के भाग। बेईमान है वो, बेईमान, बिल्कुल पक्का बेईमान है, हम जानी थे। लेकिन ई बताओ, तोहार तो कोनो वहाँ लिंक नहीं रहा, तब तू काहे मारा रहे हो बाप? वहाँ से दौड़ दौड़ कर जो ऐसे धकर धकर करत रहा, कौनो में रहने तीन राउंड कलौटी खाई तब यहाँ रुके नहीं। अब दोबारा ये हमें ना क्यों। और चलो, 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 घरे काम पर आई है, पुष्पा फिल्म देखा था, उनका केसव देखा था, दूसरे घरे तो दिन भर बैठा रहा था। जब देखो तब, हाँ? हमरे भैया पूरा, पूरा बिथराए धरे हैं और पूरा खरमास बीत गया है, कहूँ पूरी काहे ना मिला है। का बताई, ये गेट बिथराए ने कोई आई तो बात गिरी गोड़ो टूट जाई। भाई देख के। हाँ भैया, जय सिया राम। जय सिया राम भैया, जय सिया राम। और का हाल है? ठीक है। का सेवा पानी करी, बताओ? नेउता ला ना भैया। नेउता, बैठो भैया, भैया, बैठो। No, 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 no. आराम से बैठो, हुता तो भाई, भैया के जाएंगे पहले। नेउता खत्ती अब्बा हमार गोड़वा हथवा टूटत, प्लास्टर बंधावे के पड़त। ई फूल तो है बहुत बढ़िया। भैया, शंभू भैया। का होएगा, फिर कोई क्या पुलिस आई है? पुलिस ना, नेउता आवा, नेउता, नेउता। भाई, भाई। भैया, लाओ। ए, भैया। अरे, नेउता। भाई, भाई, भाई। हथवा छोड़बो, चाचा, पहुआ तो पकड़ाई देबो। पकड़ ले बड़े भाई, पकड़ ले, खुश रहो यार, तू ऐसे खुश रहो, खुश रहो। लाओ, केकरे है नेउता, लाओ, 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 हम पढ़ी लेबे, लाओ, तू बैठो। पकड़ भैया। बैठो, बैठो। दबाई अब। हाँ भाई, हे, हाथ दबाओ, हाथ दबाओ। हाथ दबाई थे। 20 तारीख के यहाँ तिलक शुभ उत्सव। 20 तारीख, पूरी व्यवस्था, पूरा खरवा हम तो चार ठो खाबे। हाँ, तो ठीक, ठीक। लेकिन हे, पन्नी लिया चलो। पन्नी ले चलो, बांध लावा जाई। तूने पूरा खरवास लगा ना खाए मिला है। 20 तारीख का तिलक है ना? अरे जियो या। माधव हमारा ही है। तुहरे है? हाँ। माधव प्रसाद, तू माधव प्रसाद मिश्रा के लड़का हो? अरे माधव भाई, अरे खुश रहो, तू ऐसे खुश रहो, जियो, ऐश करो। पूरी व्यवस्था माधव भैया क्या है? पन्नी दुई ले चलो, एक हमरे तरफ से, अपने तरफ भरी के रहो, बिल्कुल ठासम ठा, पूरा खरवा निकल गया, पूरी नहीं मिला है। डेगवा उठा ले बे, डेगवा। मार डारा जो बहुत पहलवान है, बहुत मोटू तगड़ू है। हे, तू गोड़ा लड़का के डबोटो, थक जाओ, थक जाओ, थक अरे भैया, गाँव में से आ रहे, इतना नहीं थकान। संस्कृत बहुत नीक नीक लिखा है। पटाऊ नहीं का, पूरी खत्ती ने छोड़े हो, पटाऊ नहीं। का कहे हो? जो तू माधव भैया का लड़का ना हो तो अब तक तोरे चुतरे, तू निकलो यहाँ से, तू जाओ, तू चलो, चलो होएगा तो अन्य होता। अरे, इधर सुनो, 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 ये हमार नमवा काहे नाहीं लिखा है? ई मुरारी खिया खोए चाचा। तो तू हमरे यहाँ लेके आओ, मैंने तू काम नाऊ नजर आए थे। निकर तू यहाँ से, निकर। अरे, उनके यहाँ पहुँचा चलो, हम पहुँचा देबे, चलो, चलो। हाँ, अरे, जाओ, वैसे तू खुशी रहो ना, हम तो कहते हो, तू धई जाओ, जाओ। एक बात ई है, पूरी तो खाए बिल्कुल पक्का चले के। ई चाहे जेकरे ही, और सुनो, पन्नी अब दुई रही, अब तो तू तीन चार ले चलो। 19 तारीख का रहा? हाँ, 19 का रहा ना? वो, ई 19 तो लिखा है। हाँ, 19, 19 याद है। 19 लिखा है, 19। ठीक है, यका तू नेवता जाओ धरियो, और 19 तारीख का बिल्कुल पक्का चले के है। हाँ। और भुलाए ना है, ठीक? हाँ। तो आइन का है? 19 तारीख कहिया है? कलिहे तो है 19 तारीख। तब? कलिहे? हाँ, कलिहे। कलिहे। डेरायो ना, यका तू नेवता जाओ धरियो, घरे जाओ धरियो, जाओ, जाओ, और फिर चले के, हाँ, जाओ, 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 जाओ। अपने घरे धरियो, मुरारी के नहीं, जाओ। ए, शंभू भैया, शंभू भैया, अरे कौनो मेरे का नेवता बड़ा भाई हो, इज्जत से बात करो, नौवे का तो मारब एक चप्पल ले नहीं हो। अरे तो अतना लकड़िया बीन लो, समझो, तब नहीं है। हाँ, अतना दिन बाद पूरी खाई में आज 19 तारीख है, कल रात तो यहाँ बजा लकड़ी तुरंत हो, तो पुरिया का खावा जाए। 19 तारीख है? पन्नी वन्नी झोला सब इकट्ठा कर लिया है। 19 तारीख है? तब, चलो हो। भाई यार, हम तो है, पूरी हम अतना खुशी रहेन, हम सोचे कौरा और ताबली अभी तो 19 तारीख अभी लंबे, हमें याद ही नहीं रखी काल ही नेवता है भैया, अब कोई भुलाए गए तो पूरी गवा रहा। और पूरी वो ऐसे नेवता नहीं देगा कोनो में, ओहे चलो, बिल्कुल शान से चलो कि वो जान ना पाओ कि यह नेवता नहीं देना, हाँ? पहुँचते, जैसे पहुँचो तैसे माधव भैया का तुरंत ही नमस्ते मार दो, नमस्ते कह दो यार, मोटा आदमी को पटक दे यार, तो छितराएंगे हो, जीते में तो एक पैर बड़े हो जाए। चलो संध्या का पुरिया खत्म ना हो जाए, जल्दी चलो। खत्म नहीं, शर्म राज है, चलो। वाह, देखो, शंभुआ जो ना आवत मनो लागत है। बड़ा पेटहा है भैया। नेवता काल है, कुल आजे ना आवत है, बताओ हाल। माधव भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। जय माता की, जय माता की। बैठो, कुर्सी लाओ, कुर्सी लाओ। अरे, उठाओ, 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 शंभू भैया, भैया, हम मजा आ रहा भैया। अरे, बैठो यार, कुकुर आगे पीछे है, देखा ना यार। कहाँ एको कुकुरे नहीं देखाते हैं? भाई, अरे, बड़ा खराब कुकुर है भैया, तुम जानते नहीं हो जो ये बताओ, नेवता तो भुलाई गयो, नाई लिखम ना हो तो हम फिर पता नहीं, माधव भैया भुलाई गयो, हम चले आए इज्जत पकाई के बाहर। बैठो, बैठो, बैठो। हाँ। दूर है। कुकुरे का तू तो कहाँ छक्का था? ये कहो चले जाई। अरे बैठो यार, कुछ अरे नहीं। जैसे हम, अरे ना, सारा फटान आए ना जाते। हर बार ना, कुकुर बड़ा खराब है। बैठे ना आए तो जैसे पहुँचा थे तोरी बहन दिग्गी आई, पहुँचा तोरी बहन, तू फट से दो, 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 जान बेटा, यहाँ कुकुर हमारे पीछे बैठा है। अपन में ये वो जो है, वो है शिकार में अपने। एक तरफ हम कोनो मेरे सारा शिकार में पीछे लगा है ना। जौन वाली बात कर दो, चलो बैठो, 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 कहाँ से दूर है? ये कौन देखा रही है? यार, अरे यार। यार, ये ना करो, हम चले। सोखा। यार, हम कहे ना, ना, चलो यार, तू ही मैं भैया, चलो भैया, चलो, पूरी चक्कर में देखो, ये इज्जत है। अरे तो हद करो यार, जौन वाली बात कर दो। मने अब जान मतलब सारा कुकुर हमरे पिछवे सब खड़े हैं, बस जैसे हम जब तू देखी नहीं पाओ तो हम का करिए, मान बताओ। हाँ, भाग जाता तुरंत ही। बैठो, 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 अब इज्जत के बाहर बड़प्पन जा। हाँ। तोरे यही दशा हम देख कर बड़प्पन के बैठ, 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 बैठा जाए दे। ए, बात करत हो जैसे तरीका पर बैठा हो जैसे, और ठीक हो। हाँ, ठीक है, हाँ, ये एक चीज है। चलो, चाहे जो नहीं, जितना इज्जत वो हिसाब से ज्यादा ही मारे। हाँ। मार बिल्कुल ज्यादा हो चाहिए। हाँ। अरे बाप रे। और? और ठीक है, बढ़िया। आपन बताओ। सब ठीक है। तो हाथ हाथ धोए का आयो है? नहाए का आवा, नहाए, नहाए। हाँ। अरे हम तो मन में करिए से पार्टी से दांत लिया। करिए से? अरे पूछो ना, बहुत तगड़ा चल रही है। हम सोच रहे पूरा कहानी सब कह लेते, कोनो दिक्कत ना पड़े। और तुम बताओ, तुम ठीक हो? अरे, तोरा कुर्सी में कुछ गड़ा तोड़ा थे का यार? हाँ, है तुम्हारे चलो यार। दूर रह। भाई, ना आइए तो भैया, मैंने तू कहो चले जाइए भैया। बैठा हो, मान लो यार। अरे यार, बैठो। मुंह से कहीं तक तू जा। बैठो, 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 बैठो। चलो, चला जाए। ए, डराओ तो बैठो यार। चलो भैया, चला जाए। यार, ठीक कुछ चीज होती ना काट से। दूर रह। चलो, चला जाए, मुझे यार, ये बोले यार, कोई आई ना। और तू, हम जाने, तू हम सब कहीं जा रही, बूझ नहीं सका। चलो, चलो, छोड़ो यार। ये जौन वाली बात करो। अरे, मरे पीछे वाले, जौन वाली बात करो। अरे यार, बहुत चोर कुकुर है, पर जनते ना है, वो ए, देखो, नहीं, वाला तो इनका भाई नहीं होता, कहाँ वो लुकाएगा? छोड़ो, घरे थे आए हो नहीं? हाँ, नहीं तो इनका मुँह फेंक देते हैं। चलो, छोड़ो। अरे, जाई थे यार। नेवता बड़की दीदी नहीं, नहीं, इनके घरे बड़का पूरी बनत है, जानवर तो हमरे सबके यहाँ पूरी खावे ना जाते, जौन वाली बात करो तो। ठीक है भैया, सोखा, चलो, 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 चलो। चलो शंभू भैया। अरे भैया, मैंने ना डहा यार। या तोरे, या जब कुकुर देखो, मेरे पीछे खड़ा है। अरे यार, तू भी जौन वाली बात। वाह, देखो, वाह, वाह, कुकुर धान चरत है, वाह, गू। गोहूँ चरत है। कहाँ में बड़का तोहार लहराने कुकुर वाह, देखो, वाह, देखो, वाह, वाह। पहली बार सुने ना कि कुकुर गोहूँ चरत है। बात करत हो यार, कलयुग चलत है, कलयुग चलत है, कलयुग के बाद सब कुछ हो सकत है, जाने हो? सब कुछ हो सकत है, जाए दे। सोखा कहाँ छोड़िया, सोखा कहाँ? सोखा गए, जाए दे, मुँह जाए दे, अब तोरे हम पेशाब करे ना आइबे, बात करत हो, जा। वाह, ना, अब हमरे क्या गुनाह काम है भैया? बड़ा चूतिया आदमी है बोलो। का बा बप्पा, बहुत देर से बहुत चिल्लाते हो। अब तू कहाँ रहे? हम वहाँ लेटा ना है खटिया। दिन भर भांग खाए रहा था का? भांग नहीं खाए रहे हैं। ए, जागो तो लौंडिया लंदन से लाओ और सो तब चौंको। अरे सदिया आखिर हो जाए थे। सदिया कहाँ था? सदिया था तो वही बहुत नीक तो हो तू। सदिया करते नहीं हमारा जात है। वह एक दिन शंभो सोखा निमंत्रण काल है, आज जो है जुटा रहे, जो है पन्नी और झोरा लेके पहुंच गया रहा, जो है कि चलिए अपन पूड़ी खाई और बांध लेके आई। और वो कहीं ना कि हम दवाई उठाए रहे। हाँ, क्या कहा रहा? शंभू भैया। हाँ, तो आज प्लान कस के आए रहा दोनों जने। तब वो तो मनो कोनो मेरे दिमाग आया उनसे। 20 का, लेकिन आए 19 का। तब उनसे बतावा कि कुकुर गोहूँ चरत है। अरे बप्पा, कुकुर चरत है गोहूँ? तब यार, मुँह से बोले के तो सब चरत है, कुकुर चरत, बिलार चरत हूँ। ठीक है बप्पा, जाते खेते के पानी। जियो, जियो, जियो।